अरे हम एका जानित है कि हमें छोड़ के तुहार चार पाँच जन से चक्कर चलत बाए। ओकरे बादो हम तुहें हचक के इतना प्रेम करता हूँ फूल कुमारी, लेकिन तू हमरे ऊपर ध्यान नहीं दे रही हो। महतारी कसम, तुमसे हम हचक के प्रेम करते हैं। भरोसा कइ लियो हमरे ऊपर, हाँ? मने हमरे में कौन कमी बाय, कौन कमी बाय? तू बताओ हमें फूल कुमारी, कौन कमी बाय? महतारी कसम बता रहे हैं, जितना हम तुमसे प्रेम करते हैं हचक के ना, उतना किसी से नहीं प्रेम करते हैं। आज यका तू कबूल कइ लियो, यका कबूल कइ लियो, नाई तो भगवान कसम खाए कहता हूँ, आज यहीं हम जान दइ दियब, जीव दइ दियब, यका तू कबूल कइ लियो। जाओ सजीवन, बस यही इतना बाती कत्ती तू हमें मचानक लगे खेते में बुलायो है। आ, तू गजबै बउरहा बाट्यो। जैसे ई तो तुहें पता है कि तू हमार अकेले गर्ज निपकाए नाई पइबो। आ, तो हमें सबके ऊपर बराबर ध्यान दिए के पड़त है। अब यका कुल कत्ती तू बिना मतलब के छाती ना पीटो, जानो, बिना मतलब के। जवन जस चलत बा, तस चलइ दियो, जानो। और ई जवन मरे गिरे वाला धमकी देत हो, ई कुल हमें धमकी ना दिया करो। हरदम, हरदम, घड़ी, घड़ी, जब देखो तब लिपस्टिक पेड़े चढ़ के कूद के जान दइ दियब, छत के ऊपर चढ़ के कूद के जान दइ दियब, रेलवे चला जाबे हम मर के जान दइ दियब। ई कुल धमकी हमें ना दिया करो, जानो, बिना मतलब के। का बिगाड़ी लेबो तू हमार? चला जाबो तो औरो तो केउ लाइन पे बाय, हैं? वैसे देखो मरे वरे से हमें कौनो घाटा नाई है, जानो? वह जवन कहे के तवन साफ। मने हमरे मरे तोहार कौनो घाटा हुअबे न करी। यहाँ तोहरे चक्कर में हमार पूरा देह गली गए, पढ़ाई लिखाई कुल चौपट होइ गए सारिया के। पाँच दफा पूरा प्रयास करे रहे, लेकिन 10वाँ नाई पास होइ पाएन। तोहरे फेर मा बेकार मा तौने कहत ही हमरे मरे इनके कुछ बगदबै नाई करी। अरे तोहरे चक्कर में तो हमार पूरी दुनिया चौपट होइ गए। ओकरे बाद में चली हैं हमें ज्ञान दिए। अरे तो अपने गर्जी तू हमरे पाछे पड़ा रहे हो, हम तुहें बोलावे नाई गए रहन, जानियो, बिना मतलब के बात करत हो। और ज्यादा हमार खोपड़ी खराब वराब करियो ना, जानियो, नाई तो अब्बे यहीं चिल्लाई दियब ना, त पूरा जनता आए के तुहें दियई कूटी, और ना कुछ पूछिहैं ना जचिहैं, बिना मतलब के बात करत हो जवन तू। जानियो, अब बहुत ज्यादा तिल्ली नबीसी ना काढ़ो, नाई जनता आई ना, कुल सोझ कई दी तोहार। बिना मतलब के बात करत हो, हमार ज्यादा खोपड़ी खराब वराब करियो ना। जानियो, जवन तुहें कहे के हुए तवन कही डारो, हम अपने घरे जाई और तू अपने घरे जाओ। का कहती हो तू, हम्मे नाई बुलाए रही हो? अरे यतना ना झूठ बोलो फूल कुमारी, दयू किहाँ जाए तुहें हिसाब देवे के पड़ी। तू ही हम्मे देख के मुस्कियान रही, तबे हम बौराए गए रहन, तबे वही के बाद हम बौराए गए रहन। जाने बर्बादी हमार चालू होइ गए, ना हम देखेन पढ़ाई, ना लिखाई और ना दादा के रुपया। घर के केतना सौदा सामान हम तोहरे चक्कर में बेच डारेन। कुल कुल करम हम कइ डारेन, ओकरे बादो तू कहत ही वैसा नाई वैसा। अब वका कुल ना गिनाओ, जानियो सजीवन, नाई अब हम गनावे लागब ना, तब एक्कह बोली नाई निकरी तोहरे, इहो जानी लियो। चले हैं बिना मतलब के बतकही बतुआए। बताओ खाली ई है कहे कत्ती गोहराए रहो कि औरो कौनो काम रहा? जल्दी बोलो, हम और टाइम दिहे बाटी केहू और का। अरे अब यतना कठोर ना बनो फूल कुमारी, जैसे तू कहे रहे हो कि धनतेरस में हमें कौनो न कौनो गिफ्ट चाही सोने के, तब उहे हम कई के अपने अम्मा के मंगलसूत्र धरा रहा, ओका हम लइ गए बेच के दूसर बदल के लाए के तुहें दिहन। मने तू ऐसे कैसे इतना मजबूत जिगरा के तू निकरी गयू? मने तुहें हमार एकदमै से परवाह नाई है। ऐसा ना करो हमरे संगरी फूल कुमारी। तो एका तुहें पहिले बतावे के चाही सजीवन। यस है कि हम चारों पांचों जन से थोरे थोर लीन कीत हई। अब केहू के मौके पे जैसे हम देखो गच्चा नाई दे सकित, हमार मजबूरी समझाओ। जब तू एका जानत हो कि हमार पाँच छह जन से हिसाब किताब सेट है, तो मने हमें चउबीसे घंटवा तो मिलत है। जैसे तुहें 24 घंटवा मिलत है, वैसे हमहू तो 24 घंटवा मिलत है। तो वका छासे वका वहीं जोड़ लिया कराओ। 6 घंटा तहार आपन डड़ियाए, खाए पिए वाला समय निकाल के जौन 10-5 मिनट मिलत है, उम्हे तो हम बतुआते है तुहसे। जैसे मिले जुले वाला बात है, जैसे जे ढेर खर्चा करत है, उन्हें ज्यादा टाइम दीत है। हम यका जानित है कि हमरे छोड़े से तुहें चार पाँच जन के चक्कर चलत है। ओकरिया बादो हम तुहें हचक के, महतारी कसम, इतना हचक के प्रेम करता हूँ फूल कुमारी, लेकिन तुम हमरे ऊपर ध्यान नहीं दे रही हो। महतारी कसम खाए के कहता हूँ, तुमसे मैं बहुत ज्यादा प्रेम करता हूँ। भरोसा कइ लियो हमार आय।